पार्वती सेन चैनल में आप सभी का स्वागत है। हमारी माताएं, बहनें जितने भी इस कार्यक्रम को देख रही हैं, आज पार्वती जी अभी फिर एक गीत आपको सुनाएंगी जो कि अवधी होगा और अच्छा भी होए। ये बैठी हैं इनके साथ में बुआ जी इनके। आप सबको जय अम्बे। ये हमारी बुआ है और सबको इन बुआ की तरफ से भी, मेरी तरफ से भी, गुरु जी की तरफ से जय अम्बे। जय अम्बे। और सब लोगों का चैनल पे स्वागत है। और हम एक ठे कजरी सुनावे चलत हई। कौन वाली है? कजरी है पिया जौन कही तौन लेके आवा करा। अच्छा, अच्छा। वो कजरी रिलीज हो चुकी है। तब का करे के आवती है? जब रिलीज हो चुकी है तब गावे में मजा आवत है। अच्छा, चल। जब वो आगे बढ़त है तो ओका सोचा जात कि सिंपल गावा जाए, लाइव गावा जाए, कैसो न कैसो गावा जाए ओका। हाँ जी, जी। सुने पे अच्छी हाँ, और परिचय हुआ था ओके कि जौन और चले। प्रचार हो। हाँ, प्रचार होत है, तो फिर वह कजरी हम आपको सुनावे चलत हई। जी। एक ठे नई नई दुल्हन रही। जी। और सावन के महीना रहा, तो आई रही अपने ससुरे। अच्छा। ससुरे, बहुत जनी नैहरे चली जा, लेकिन वो ससुरे में आए। कजरिए। हाँ, सावन में? सावन में। वहीं लटक गए बेचारी। ससुरे में रही, तो जब वो इनके आदमी बहरे जाए और कहूँ से आवे तो कुछ लेके अउबे न करें। हाँ। उनकी ताए। तो कहिन कि ये रोज रोज कहूँ जाते कुछ लेके अउते ना है। कौन चीज? कुछ कौन चीज? मतलब, चाहे खाए पिए वाला, चाट, समोसा, या चाउमीन। शौक सिंगार है, चाउमीन भए, कुछ लेके ना आए होते। तो अच्छा। तो कहिन कि जब कुछ लेके ना आते तो इनका कुछ न कुछ कहे पड़े जरूर। तो एक दिन आए, वो खाली हाथे हाथ झुलावत के आए। अब उनका नीक ना लाग, जब हाथ देखी तो कहती हैं कि आज तू बहुत गड़बड़ करे यहाँ। कहिन हम बहुत गड़बड़ कैसे किहे ही? कहिन तू जब जौन कही तौन लेके अउबे ना करत्या। तो गड़बड़ किहे ना। हाँ, तो गड़बड़ की हाथ कहत हैं, पिया जवन कही तवन लइके आवा करा, हमका मनावा करा ना। पिया जवन कही तवन लइके आवा करा, हमका मनावा करा ना। पिया बहिरे से आवा, दोना भर के बर्फी लावा। पिया बहिरे से आवा, दोना भर के बर्फी लावा। और दोनों हाथे हमरे मुँहे में खवावा करा, हमका मनावा करा ना। दोनों हाथे हमरे मुँह में खियावा करा, हमका मनावा करा ना। कहीं कहूँ से आवा करा, बर्फी नोर्फी ले आवा करा, खवा दिया करा। तो कहता, अच्छा तुम्हें बर्फी उर्फी चाही? कहिन हाँ। औरो कुछ चाही? कहिन का? कहिन पान खैर सुपारी, हमरे राहे मुड़वारी। पान खैर सुपारी, हमरे राहे मुड़वारी। अब बीड़ी बूते सैया, बीड़ी बूते सैया, लाइटर से जलावा करा, हमका मनावा करा। बीड़ी पियत रहीन का है? बीड़ी पियत रही, मतलब मुराही करत रही। अच्छा, अच्छा। तो कहा कि है कि बीड़ी बूते सैया, लाइटर से जलावा करा, हमका मनावा करा ना। पिया जवन कही तवन लइके आवा करा, हमका मनावा करा ना। अब कजरी इहे इतनी रही, हम गाय देहन। औरो तो रही। और रही, लेकिन याद ना ना। चलिए, ठीक है। जय अम्बे। जय अम्बे। बाकी जिसको सुनना हो, इस चैनल पे जाकर सुन ले। हाँ। पार्वती सेन कजरी, हाँ, पिया जवन कही तवन लावा करा। जिसको म्यूजिक पे सुनना होगा, वो चैनल पे जाएंगे, सुनेंगे। अच्छा लगेगा भाई।